सबके खुश रखे के ठेका हम नाई ले पाइब। हम निरहू होई, अनारकली नाई होई। हाँ, वाह देखो, वाह देखो, रिसियाई गइन यार। हैं, वाह देखो, खेतवा में साँड़ हलावत है। कहाँ हो, कहाँ बनवारी भइया? अरे तहीं के कहित है बे, मने तै कौनो साँड़े से कम है का? बनवारी भइया, इहै कमियवा तोहरे में बाय। तब ऊपर से कहत हौ, ये रिसियाई गए, वह रिसियाई गए। मने तोका मेड़िया धइके आवे के चाही, तो तै बिचवा में की धइके रपटे आवत है, तो एकदम बैले तो है। के रिसियाई गए, बताओ ई? हो, वनही डॉक्टर चंपत लाल। काहे? हम गएन डॉक्टर साहब के लगे, तो हम कहेन, "डॉक्टर साहब, एक ठो समस्या है।" कहिन, "पहिले 300 रुपया निकारो।" अब हम 300 निकारि के वन्हे दइ दिहन। अब वह कहे लागे, "समस्या बताओ।" अब हम कहेन, "पैसा लिहे हो तो समस्या आपे बताओ, हम काहे बताई?" अब यार, यही बतिया पे रिसियाई गए, पता नहीं काहे। कहे लागे, "हई आपन 300 रुपया पकड़ो, पतली गली से निकल लियो। हई लियो 300 रुपया और दोबारा देखाए न पड़्यो।" शुक्र मनाओ कि मारिन नाई। कहूँ ते सारे जान गए कि मारा गइन है तो पूरे गउँवा में बाँट देबे जैसे प्रसाद। बड़की भौजी काउ गुस्सान ही बनवारी भइया? तू बहुत पता लगावत हो, काउ गुस्सान ही वह, खुश तो हई। तू खूब बउरहा बन के गोंड़ हर जोतत हो। वह गुस्सान नाई ही, तू पता लगावत हो। कहिन नाऊ भाई, नाऊ भाई, केतना बार कहिन नाऊ भाई, अब्बे अगवै कुल गिरी। काव ते कहत है, हमरे कुछ पल्ले नाई परत है। उ तो अब्बे थोरे देर में कुल पता ही चल जाई। आवत ही मोट के बाँस लिहे ही, पता नहीं काहे। अरे हाँ यार, कहत ही गैस भराई दियो, और गैस कहूँ मिलते ना है, बताओ कहाँ जाई, मरी जाई। देख्यो, सुखे अन्हियारे में जो तीर मार दे तो सही जगह निशाना लागत है। अरे यार सुखवा, वह समझती नाई। पहिले 25 दिन पे बुक होत रहा, ओकरे बाद 31 दिन पे भय बुक होए लाग, अब फिर 45 दिन पे बुक होए लाग। तो बनवारी भइया, तुहका भराए तो होई के होई 45 दिन, तब काहे हीलत हो तू? तै यार बात समझते नाई। 10 दिन पहिले हमहीं अपने कगजा पे चंपा के सिलेंडर भरवाए दिहे रहन। अब 10 दिन पहिले बुक भवा है, अब बुक होई 35 दिन बाद। अब ई बात ही हम अपने मोटकी से बताए नाई सकित है। हम यह कहित है कि गैस मिलते नाई है। वह कहत ही गैस मिलत है, खाली बुक कइके एजेंसी पे जाओ। हम कहेन बहुत लंबी लाइन लागत है, हमरे बस के बात नाई है। तब जानत हो काव कहत ही, यहीं कौन बरहो बदरा उल्टे रहत हो, जाओ वहीं लाइन लगाए के टाइम पास करो, नंबर आई तो गैस मिलिन जाई। अब मामिला काव है, वन्ने हम बतायु नाई सकित। अरे तो तू नाई बताए सकत हो तो हम तो बताए सकित है ना। अरे, अरे, अरे यार, अरे हमसे इतनी बड़ी गलती होई गए, ये हम कैसे बताए दिहन? हमरो मतिमारी रही, हमहू जौने मनई के बताए दिहन। एकरे खाना तो पच जात है सारे के, लेकिन बात नाई पचत है। हम काव कह रहे हैं बनवारी भइया, सुखे से पंगा लिया ठीक नाई है। सुखे केहू के उधार नाई रखते, नहले के जवाब दहले से दियत हैं। अब आवा है ऊंट पहाड़ के नीचे, अब ये बात मैं भौजी को जाके बताऊंगा और महाभारत कराऊंगा। भगवान कसम बताइत है, जेल जमानत के झंझट ना हुअत तो हम तुहका अब तक निपटाई दिए होइत। नाई जनते हो, सुखे नीक के लिए नीको हैं और बेकार के लिए बेकारो हैं, और यार के लिए यार हैं और दिलदार के लिए दिलदार। हम तो कहित है कि दुश्मन मिले भी नहीं है, मगर मतलबी यार ना मिले। अब हम कहेंगे जैसा, करोगे वैसा। ऐसा है, शेर केतनो बूढ़ा होइ जाई, कमजोर होइ जाई, मजबूर होइ जाई, लेकिन घास नाई खाई। कौनो बात नाई है, जाई ते बताई दे भौजी बसवा तनी औरो मोट ले लिहो। ई तो सार नीक बझाइस। अरे सुखवा सुनी। कहाँ गए ये हो? अरे सुनि ल्यो सुखे भइया। अरे यार, पहिले समनवा तो आओ। हाँ, अदृश्य होइ गयो। बे मर्दे कान, कहाँ हो यार तू? अरे नीचे देखो, नीचे। ई काव बनवारी भइया? अरे यार सुखे, गलती होइ गई यार, माफ कइ दियो। तय सारे अइबहा तो है, लेकिन का करी यार, माछी मार के फांसियो नाहीं ले सकित है। है एक नंबर का अइबहा, जेका चाहत है तेका झुकाए दियत है। तय भइया नीक के लिए नीक है, बेकार के लिए बेकार। तब्बे तो तुअर सब तारीफ करत है यार। जतना खूबसूरत स्मार्ट तैं है, पूरे गांव में केउ नाई है। और चंपा, चंपा तो तोरे पीछे दीवानी ही। अच्छा, ई तो आज हमें पता चला। कहत ही पिंकिया के पापा हमरे बोटी बोटी काट डरिहैं, नाई तो हम सदिया वनही से करती। बनवारी भैया सुनो, अंधेरा ढक ले सूरज को तो उजाले की खता क्या है? अंधेरा ढक ले सूरज को तो उजाले की खता क्या है? लगी हो सेंध दीवारों में, तालों की खता क्या है? वाह, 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 वाह। लगी हो सेंध दीवारों में तो तालों की खता क्या है? किसी के रूप की मदिरा नशीले से नशीली हो, कोई पी करके मर जाए तो प्याले की खता क्या है? किसी के रूप की मदिरा नशे से नशीली है, कोई पी करके मर जाए तो प्याले की खता क्या है? हाँ, हाँ, तब का, तैं हइये है एतना खूबसूरत। डायनासोर भले विलुप्त होइ गए, तोहका देख के तुहें उनके कमी नाई महसूस होत है। अब चढ़ाए पाएन है चने के झाड़ पे। तोहार तो मर्दे वे नंबरवो मांगत रही। हम कहेन अपना मांगो, हम का करे देवे जाई। बे बनवारी भैया, दई देवे लायक रहा यार। अरे हम सोचेन यार, हम कहेन के जाने कहूँ तू बुरा न मानि जाओ। अरे यार, यमहे बुरा माने वाली कौन बात है, और अच्छी बात है। तो ठीक है, राज के राज रहइ दियो, अब की मंगिहे तो दई देबे। और थोरेक सुधरि जाओ, केहू क बुराई ना करो केहू क घरे। वनहू के लागे कि हाँ, सुखे भैया नीक मनई हैं। है देखो, कान पकड़ित है भैया, गलत काम सीताराम, चुगली दुताई नाई करिहैं सुखे। यह मेर जरा हो कोनो लेडीज आवाज में बतियाए के तुहें लूट सकत ही। ठीक है, धैर्य रखो सुखे, हम काम बनवाए दीथे तोहार। न मारि गयो बाजारी क भाव तो कहो कि ऐसे पंगा तू लिहे हो।